हे जिज्जी, हे बहुत जोर से भूख लाग बा, खनवा दे दा मोर जिज्जी। बैठा बहिनी, बैठा, लावत है। हाँ, नाही तो का, सबके आफत पड़ी रहत ना कि 2 मिनट बैठे। जैसे कमरा में से निकरी हैं, तुरंत खाना दे दा, पानी दे दा, चल पड़े। हाँ, नाही तो का। जिज्जी के लागत है कि हम चली घर के कुल काम करवाई, नाही देखिन कि हमारे ऑफिस के काम है। हाँ, नाही तो जिज्जी के बहुत रहत है। हेला बहिनी, खाए ला, खनवा तो बने के रखेन रही, तो सके टाइम ही नाही होत 12 बजे तक। हाँ, नाही तो। कहाँ हैं छोटे? अब उन्हों के खाना चाहिए, जैसे कुछ करे लागत तैसे अइहैं, भौजी खाना, भौजी खाना। ए जिज्जी, पता ना बहिनी, सोवत रहे हैं, 12 बजे तक सोवत हैं। हैं, नाही तो का करी हम? हमें अपन ड्यूटी देखे के बा कि उनके पीछे पड़ी? खाना तो जिज्जी बहुत मस्त बनाए हो। अब चलत हई सासू अम्मा, गोड़ धरत हई, वो बैगिया दे दा, हमें देर होत बा। हैं, नाही तो। हाँ, हाँ, ले ला दुलहिन, ले ला जा, जाना जो तोहका देर होए, और टाइम से चली आवा करा दुलहिन, इतना देर के आवत हो। ए, का करी सासू अम्मा, आपन काम थोड़ी है, दूसरे के अंडर में है। जब आदमी छुट्टी दे तबे ते आई, हैं, नाही तो। ये सबका टाइम से चली आवा, टाइम से, हैं, नाही तो। हे अम्मा, बैठियो, तुहूँ खनवा खाई लेतू, एक एक जन का हमेशा 12 बजे तक खनवा ही देत रहबे, हैं, नाही तो। लावा दुलहिन, लावा, लावा खाई ले। हे ला अम्मा, तू खाई ला, अब देखे उनहू आवत होइहैं छोटकनहू। अरे दुलहिन, अपने बुढ़ऊ खियाऊ आऊ है? हाँ, हाँ अम्मा, खियाए है बुढ़ऊ का, बुढ़ऊ खाए ओए के गएन। हैं, नाही तो सुबेरे से हमरे ने जीव के नरक भरा हाथ है। ए अम्मा, तोहार छोटकी पतोहिया कहाँ चली गई सुबेरवे सुबेरवे? ए, अपने ऑफिस में गए और कहाँ गए सुबेरवे सुबेरवे? ओके काम रहत है, जान तू, ऐसन वैसन पतोह थोड़ी लाए है, अफसर लाए है, अफसर। ए, अफसर लाए हैं, अफसर। वहन कलिया ये कहत रहे है कि ये हमरो गाँव हईन, एक एक पतोह हईन, डीएम एसडीएम हईन, लेकिन कुल काम कई के जात हिन। ए, नाही तो, तोहन पतोहिया के बड़ी आफत यारा, सुबेरवा सुबेरवा भागई के। हम इहे कहब अम्मा ना कि दोनों जने के काम बांट द्या, ये बड़की भौजी से कुल काम करवावत हो। अरे बहिनी, नौकरी चाकरी वाली हैं, उनका जाए दा। हैं, नाही तो हमार काम घर का या हमें घर के काम करे दा। यैसे थोड़ी हम बैठ जाब, हमरो नाम है चंपा, हम यैसे ना बैठ जाब जब तक झगड़ा ना लगवाई देब। हम चाहत है कि छोटकी भौजी के नौकरी छूटे। अच्छा हे चंपा, तैका कौनो काम नाय बा? सुबेरे सुबेरे एक खाली हुई ता छोटकी पतोहिया कहाँ, छोटकी पतोहिया कहाँ, वही के पीछे पड़ी है। ए, जवन हम रीत अनरीत देखत हई, ओका कहत हई, हैं? तोहरे लोग के त कह दे, उहो बुराई लागत बा। हे भौजी, खनवा हमहू के दे दे, हमहू जाए के टाइम होई गे। हैं नहीं, बिना मांगे खाना नहीं मिलत। अरे भैया, कब से तो हम लखत हई, छोटको से पूछे कहाँ हैं, तो कहीं वहीं सोवत हैं। अरे तो भौजी, देर होत रहत है, तो बलाए के दे देवा करा, जाना तो हमरे नींद लग जात है। अरे भैया, हम घर के काम करी, सबका खटिया खटिया बलाई, हैं नहीं, सबके नौकर बनी है, खटिया खटिया बलाए बलाए जगाए जगाए खाना दे। भैया, इतना बड़ा अधिकार तहार नाय बाटे कि बड़की भौजी के ऊपर रोब देखावा, हैं नहीं के? तू नाय जानते कि तोहरो मेहरारू बाटे, जब नाय मेहरारू रही तब रोब देखावत रहा, अब तोहरो मेहरारू होई गई बा। अपने मेहरारू काहे नाय कहते कि खाना पीना बनाए के टाइम से हमें दे दे, अपना खाए ला, तब 8 बजे जावा करा। रतिये उनके कौन सर्विस रहत है? तो सोए के उठे नाय रहते और रतिये निकल जइहैं, कौन सर्विस रहत है उनके? हाँ बहिनिया, त हमार सहिए कहत बिया कि रतिये में निकल जात ही, कौन काम रहत है? ए, हमहू सर्विस करत है, ओनहू करत हैं, लेकिन वो रतिये निकरत ही। अब यहाँ में तो आज पूछित है, उनका नौकरी चाकरी हम छोड़वाए देब, हैं नहीं के? उनका नौकरी जब तक ना छोड़वाए देब, तब तक हम अब मानब ना। रतिये निकर जइहैं, उनका अपने भतारे के नाय खाना पानी पूछ पउतिन, तो दूसरे का पूछिहैं, हैं नहीं के? हे भौजी, हे, लाओ जल्दी से कवर खाई लेई और जाई, हमें देर होत बिया। ए, का भैया, इतनी देर कहे कौनो जवाब नाई दिहा? जब जवाब दे के टाइम आए तो जवाब देब बहिनी, अबहिन कौन जवाब देई? हे बहिनी, हे, ये खनवा ला, भैया के दे दा खाई ले जाए, उनका देर होत बिया। ले, ले खाई ले, भौजाई अस बाटे खाना पाई जात है ना, नहीं तो खाना ना तू आग पाई जात है, आग, जौने अपन मेहरारू इतना बढ़ाए है, इतना छूट देहे है। बहिनिया तो हमार सहिए कहत बिया कि आदमी के मेहरारू आई जात है तो खाना पीना, कपड़ा लत्ता कुल देखत ही। और हमरे एक जनी जब से आए हैं, खाली वह ऑफिस देखिहैं, बस संझा के अइहैं त खाए के टर्राए के सोई जइहैं, सुबेरे के निकर जइहैं। एक दाईं वह हमसे नाय कुछ पूछ सकतिन कि खाया कि नाय खाया, काव करत है या काव ना, हैं नहीं, अभी उनके हम बताइत है। हैं नहीं के, माई से ना आग लगाए पाए तो भैया से लगाए, अब आग लाग गया। ई हमार बिटिया, हमार बिटिया सही नाहीं करत बा बेटवा के भड़काए भड़काए, लेकिन अब हम काव बोली? ए दुलहिने, जा सब खाए भा तुहूँ खाई ला, नाहीं तो ऐसे ई खड़ी लखत रहबू और कराए दे चंपवा का। ए, कैसे बिना बहिनी के हम खाई लेई अम्मा? हैं नहीं के, जैसे हमहू बहिनी खाई थे। बहिनी कहि दिहिन ते अम्मा के बुरा लग गे, बहिनी हमार गलत नाहीं कहत हैं। अब एका चंपवा का, एका हम्मे समझावे के पड़े, बिना हमरे समझाए अब उनके समझे में ना आए। ए छोटकी अम्मा, कहाँ गईन जिज्जी? अब वहीं भीतरा रही हैं, हम देखा थे कहाँ गईन। लेकिन छोटकी अम्मा, एक चीज कहब, तोहरे घर के रवैया हमरे कुछ समझे में नाहीं आवत बा। ए, एक पतोह तोहार नौकरी करत है, सुबेरे निकर जात, संझा आवत है, खावा गिलास नाहीं धोवत, आ एक पतोह दिन भे काम करत रहत है, कौनो कदर नाहीं बा। हैं नहीं तो बहुत दूसरे के घरे में झगड़ा लगवावत रहिन बूढ़ा। हैं नहीं, अब हम झगड़ा लगवाइत है। सही कहत ब्या, सही चंठुआ बहू कहत ब्या। अब आज ही आवे तो हमहू पूछित है कि कहाँ ते इतनी इतनी बेरन तक रहत हो। हमार काम होई गे, हमार काम होई गे, अब चली। हमें आज इतना नाय छूट बाटे के नौकरी करत हैं ई तो। हमार बिटिया कहत रही, हम नाय मानत रहे, लेकिन चंठुआ बहू सही कहत ब्या। बतावा ले, 8 बज गए, अबहिन तक आई ना। कैसे तुहें इतनी बेर होइ जात है, इतनी बेरन से आवत हो? हमहू तोहरे सथवे काम करीत है, हमें तो नाय इतनी बेर होत। अरे तो खाए होयो कि बहिन हमारे इंतजार करत है बैठ के? डेली तो इतना बेरन से आवत हो, कैसे हम खाना खाई? भौजी ने अकेले कुल घर के काम करत ही सुबेरे संझा, तो 5 बजे निकर जाबू। हैं नहीं तो, ई कौनो टाइम है तोहारे निकरे के? देखा, हमें डिस्टर्ब ना करा, हमार रहत है ऑफिस के काम, और जा खाए के सोई जा बहिन, हमें 1 घंटा काम करे के बा। अब हम बाद में बताई तुम्हें काहे हम देर के आई थे, काहे ना। अबहिन हमरे पास टाइम ना है। हैं नहीं, ये तो पीछे पड़ गया हैं, का नाय देखा था कि एको दाम फुर्सत नाय पाइत। ई कुल करामात इनके भौजी के होए, उन्हें ये आगे बोए हुई हैं, दूसर केउ नाय। अच्छा ठीक बा, ले आपन काम करा जवन करे के बा। अब देखी त ये करत ही का, आज इनका हम लखवाही करब, हैं नहीं के। अबहिन हमें अपने ऑफिस के काम निपटावत निपटावत 10-11 बज जात है, इनके सबका लागे कि हम बैठी रही थे। अइहे जल्दी से निपटाए लेई आपन काम, जाई सोई लेई, हमरे नींद लाग बा, सुबेरे सुबेरे उठ के जाए के पड़त है, इतनी बेरन होई जाती है करत करत। ए नहीं। हमार मेहररुआ रतिया के रतिया एक कंप्यूटर पे काम करत रहत है। हमार बहिनिया ब्याय, उ आए आए हमें कहे कि भौजी रतिये निकर जात ही, देखत ही इतने जून तक सोवत ब्याय। अब एके हम पता लगाई एकरे ऑफिस से कि का बात बा। अब देखत ही रात रात लैपटॉप लइके बैठी ब्या, कौनो बात तो बा एकरे कंपनी में। हैं नहीं, अब पता लगाई हम इनके ऑफिस से जाए के। अरे भौजी, ई तहार कौनो टाइम रहत है, तनी बेरन से उठत हू? अब का करी दीदी, काम करत करत ऑफिस के तनी देर होइ जात है, 11-12 बजे सोइत है, एह जनिया निदिया नाय टूटत, और 7 बजे उठी तो तुरंत हम ऑफिस चल देइत है। अरे तो भौजी ससुरार या, तनी सोच विचार के करा, हुईं बड़की भौजी कुल काम सुबेरे उठ के करत रहत ही। ए, का करी बड़की भौजी करत हिन, का हम ऑफिसिया कमवा न करी, छोड़ के घरे कमवा करी? हैं नहीं, सब जनी आए के सुबेरे से हमार मूड़ खाए लेत हैं। बिहान से कहा ऑफिस ऑफिस छोड़ दे, बैठी ही घरे। ए, हम का करे कही भौजी, तू ऑफिस ऑफिस छोड़ दे, अरे तनी टाइम से उठ जावा करा। देखो जिज्जी के ना हम घरे ना रही, हम दिन भर वहूँ थकी रही थे, आए थे राती भर हियाँ काम करी थे। जाई हम खाए पी के जाई, केहू के बात में आई जाब तो हमार नौकरी छूट जाए, वही हमार प्रमोशन होए वाला बाटे, इनके सबका का पता बा। केहू अपना करत होत नौकरी चाकरी तो जनती नौकरी का हाल। ई कुल बड़की जिज्जी के सिखवाया, बड़की जिज्जी उनहु के भरे हैं, बड़की जिज्जी इनहु के सिखवत हैं। ए बहिनी छोटका, ए छोटका, ए चइया पी ल्या। लावा जिज्जी पी लेई, जाई हमें बहुत देर होत ब्या। सुबेरवे से लखत हई बहिनी बनाए के धई के, अइबे नाई की, इतनी बेर होई गे। जिज्जी त हमरे मुँहा पे बहुत लीपा थी, नड़वा अड़वा सबका भरा थी न। खैर होइहैं, हमें का करे, हमें अपने काम से मतलब बा, चाहे केहू के भरे चाहे ना। कल का हमार प्रमोशन होइ जाए 1 महीना बाद, हम खुदे बड़ी अफसर बन जाब। हैं, नहीं तो जवन मर्जी जवन करें। ए बहिनिया, चइया पी के आओ, खनवा खाई लेहो। जिज्जी, ई तोहरे घर का रवैया हमें अच्छी नाय लागत ब्या। ए, तू दिन भर नौकरी के नाय काम करत हो, और वो छोटका है सज बज के सुबहिये से निकरि जात ही। नाही कल्लू क अम्मा, अइसन बात नाय बाटे। छोटका हमरे बहुत मेहनती हइन, बहुत। सुबेरे से जात हिन, दिन भर ऑफिस में काम करत हिन और राती के 12-12 बजे तक वो बैठ के ऑफिस के काम निमकावत हिन। जब ऑफिसिया के कमवा करत हिन, लाए लाए घरा चलावत हिन, तो हमार फर्ज बनत है हम घर के काम करी। नाई बहिनी, छोटका हमार बहुत मेहनत करत हिन, जहाँ करत हिन, करें वहाँ सफल होए बस। अरे, इनके घरे आग लगावे आइत है, जिज्जी से न लगाए पाई, वही बुढ़िया से लगाए पाई। बुढ़िया से तो काल लगाए रहे, अबहिन तक भड़की नाय। हे नहीं तो आवत हिन जनी जनी हमरे घर के मुआयना लेइ, हमरे घर के मुआयना लेइहैं। और नौकरी चाकरी करत बाटे तो ओकरे पीछे सब हाथ धोए के पड़ जात हिन। कहो दुलहिन, ई तो सुबेरवा सुबेरवा निकर जात हो और घर के काम नाई तुहका देखात कि एक्को हाथ बटाए ला बड़की पतोही के। परिवार परिवार हमरे काम के लइके जरात हैं, लेकिन इनके सबका हम एक महीना के अंदर आँखी देखाई देब, बोलब ना बहिन कुछ। कुल जिज्जी करामात या, कुल मुँह पे अइहैं लीपे, आड़े आड़े सबका भरिहैं। हे अम्मा, हमरे ऑफिस में बहुत काम रहत है, एक नाते हम सुबेरे जाइत है। ऑफिसिया में जात हो तू और कहूँ जात हो? अब हम्मे जाए दा अम्मा, बाद में बताइब जानो, अब हम्मे देर होत बिया। का रे मुकेशवा, तोर मेहररुआ कहाँ जात है सुबेरवा सुबेरवा, रतिया तक कहाँ रहत है? तनकी ओके खोज खबर लेत है? हे माई, कहि के तो जात है, ऑफिसिये जात है, लेकिन अब उनके हम निगरानी करब। काल तो देखे रहे है कि रतिया तक का लैपटॉप लइके जुटी रही है काम करे, तनी ऑफिसियो में देखब उनके तो काव करत ही। आई लैपटॉप लेके काहे नहीं कामे करत रही, काहे नहीं केहू से वही बतियात बतियात रही है, तू देखा है? अब निगरानी करब माई, निगरानी। उनके पहले हम निगरानी कैली तो उनके काम बूत छोड़ाई देब, है नहीं तो। सही माई कहत बाटे। आज माई भड़की ब्या। हाँ भैया, माई सही कहत हैं, तनके उनका निगरानी रखा। और लैपटॉप में का जानी का करत हैं इन बैठ के। वैसे भैया, एक लड़का के नाम चंदन या, और ओसे उनका हम बतियात सुने है, जब बतियइहैं, "हाँ चंदन जी, हाँ चंदन जी" करत ही। अब बताई थू उनके, वो लागत हम्मे बेवकूफ बनावत हैं लैपटॉप लइके बैठ के। उनके हम काम धाम छोड़ाई देब, चलें घरे काम करें। सही कहती हो माई, अब उनके हम काम धाम ये कुल छोड़ाई देब। चली हैं रतिये ड्यूटी करे चली जइहैं। हाँ तो भैया बहिनी लोग, एक अगला पार्ट कल देख्या। अब वीडियो देखब ना भूल्या, वीडियो पूरा देख्या, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दिहा। हाँ हाँ भैया बहिनी लोग, एक अगला पार्ट कल देख्या, कहानी में का होत बा। और मिली थे अगले नेक्स्ट वीडियो में, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दिहा। धन्यवाद।